बोल दो सियापत रामचंद्र की जय। यही अवसर चाहिए परम शोभा रूप विशाल, जो बिलोकि रीझे कुंवरे तब मेले जयमाल। इस समय तो बड़ी भारी शोभा और विशाल सुंदर रूप चाहिए, जिसे देखकर राजकुमारी मुझ पर रीझ जाए और तब जयमाल मेरे गले में डाल दे। बोल दो सियापत रामचंद्र की जय। राम रामा हरे, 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 सिया रामा हरे, राम रामा हरे, राम रामा हरे। हरि सन मांगो सुंदरताई, होहि जात गहरू अति भाई। मोरे हित हरि सम नहीं कोऊ, यही अवसर सहाय सोई होऊ। राम रामा हरे, सिया रामा हरे। एक काम करूं कि भगवान से सुंदरता मांगूं, पर भाई, उनके पास जाने में तो बहुत देर हो जाएगी, किंतु श्री हरि के समान मेरा हितु भी कोई नहीं है, इसलिए इस समय वह ही मेरे सहायक हो। बोल दो सियापत रामचंद्र की जय। बहुविध विनय कीन्ह तेहि काला, प्रगटहु प्रभु कौतुकि कृपाला। प्रभु बिलोकि मुनि नयन जुड़ाने, होहि काजु हिय हरषाने। उस समय नारद जी ने भगवान की बहुत प्रकार से विनती की, तब लीलामय कृपालु प्रभु वहीं प्रकट हो गए। स्वामी को देखकर नारद जी के नेत्र शीतल हो गए और वे मन में बड़े ही हर्षित हुए कि अब तो काम बन ही जाएगा। बोल दो सियापत रामचंद्र की जय। अति आरति कहि कथा सुनाई, करहु कृपा करि होहु सहाई। आपन रूप देहु प्रभु मोहि, आन भाँति नहीं पावहु ओहि। नारद जी ने बहुत आर्त दीन होकर सब कथा कह सुनाई और प्रार्थना की कि कृपा कीजिए और कृपा करके मेरे सहायक बनिए। हे प्रभु, आप अपना रूप मुझको दीजिए और किसी प्रकार से मैं उस राजकन्या को नहीं पा सकता। बोल दो सियापत रामचंद्र की जय। जेहि विधि नाथ होय हित मोरा, करहु सो बेगि दास मैं तोरा। निज माया बल देखि विशाला, हिय हँसि बोले दीन दयाला। हे नाथ, जिस तरह मेरा हित हो, आप वही शीघ्र कीजिए। मैं आपका दास हूँ। अपनी माया का विशाल बल देख दीन दयालु भगवान मन ही मन हंसकर बोले। बोल दो सियापत रामचंद्र की जय। जेहि विधि होइहै परम हित, नारद सुनहु तुम्हार। सोई हम करब न आन कछु, बचन न मिर्षा हमार। हे नारद जी सुनो, जिस प्रकार आपका परम हित होगा, हम वही करेंगे, दूसरा कुछ नहीं। हमारा वचन असत्य नहीं होता। बोल दो सियापत रामचंद्र की जय।